आवा। जितना कहे ही, कह दा गाड़ी रोड पे है। एको आखर मुँह से नहीं निकरे कि ठेलिए से आए ही। ना तो सब बना बनाया काम बेकार हुई है। ठीक है। जौने घर में बियाह होता है ना, सपने में ना सोचे रहे। अच्छा। और का? चल। ये तो वह घर है यार, क्यों यार, इनके घर दिखाते मैंने यार, रिश्तेदार आवे के मतलब है, इनके सब पहले से रहे चाहिए यार। तब यार। वाह, वाह, घंटी मार के आवा। ये कुल घंटी उंटी रहत घरे में। पागलान है, घंटी उंटी यार, तू कबो बजाए ना ने। अब खुद ही निकलिए जे हुई हैं। तो यार, पता ना कैसे मनई है। ना जान रहे भाई साहब। घंटी बजा देबे, खुद ही ना जी हैं। भाई, ना जान रहे। हाँ भैया। नमस्ते। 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 और? और सब ठीक है। आवा अंदर हो। आओ, आओ भाई। चलो। हाँ यार, सब ठीक ठाक तो दिखाता है यार। तो कहा कहे गाड़ी रोड खड़ी बंद करते नहीं क्या? नहीं, दिक्कत कहाँ है? दिक्कत सही है, और अंदरो लेके चलाए होते। ए, आज तो रास्ता ना जावे के है। हाँ। हाँ, है। चला, कौनो बात ना है नहीं। बाबा। ये चोर और डाकू नहीं है, क्यों ना ले जाइए। चल। चल, अंदर बैठा। बैठ, इधर बैठ। हाँ बे, कमरो उमरो मस्त है एकदम। हाँ यार, एकदम VIP है। एकदम चल। बैठा, चाय और नाश्ता वास्ता इसको कमरा देखे ना जादू है। हाँ यार। जी वाह। कितना गीजर वीजर लगा है। क्या जाने ये बेड इतना दइए, ये दे दइए तब मस्त है यार। ठीक बा। ने? ठीक है। एक नंबर के बेड है, अगर ये दे दें तब वो है। हाँ। बहुत बढ़िया है। देखा था ये। ये देखा था। का बा भाई, ये का तो मैं पहली बार देखा था ये। का भाभी? का नहीं, का बा भाई, ठंडा उंडा रखत होई, चाय वो थर्मस होए। का जी, जौने से बियाह होता है, उतना पिए तू बस। का जी? बोले, पूछ ले भाई। पूछ ले। यार, बुलावा यार, समझियो ना ने यार, ऐसे, ऐसे 50 लड़की देखे, ऐसे हमारा दिन खराब होता है और कुछ ना है। हाँ, यार। पहले देखी एक दांत, कुछ समझ में आवे लड़कियों। ले हो, पानी उनी पिए, चाय आता, चाय पिए डायरेक्ट। यहीं बैठ जाओ। चाहिए, फ्रिज में रखे रही का यार? है ना? पी ले के समय ना ले उसको। अरे भैया, बिस्किट ये खाया? ना, मीठा उठा हमसे ना खाई, ये तो चाय साय पी ली थे, जान दिया। और सब ठीक ठाक? हाँ, सब ठीक ठाक है, आप बताओ। अपनो सब ठीक है। ए, लड़कियों को दे दे बिस्कुट, वो खात रहा है, जो रोवत है। ये तोहरे के दिलवाया थे? अरे, हमरे का दिलवाया भाई के, बहुत लड़के बहुत परेशान करत हैं। लेकिन जनाती हूँ ना कि तोरे लड़के उड़के हैं जमीन का भी। वो जनाती ना है। कहे से हमरे भाई करा पूछत रहे ना ये। हाँ। मतलब, हमरे सग भाई ना वहन, लेकिन जाने। बियाह ना भवा बेटो, हमरे होई गे बा। हाँ। अच्छा। करब फिर दूसर कइले, वैसी बात ना है। अच्छा, ऑनलाइन मंगा रहे हो का? और तोहर माई बाबू भले हैं? हाँ, सब भले हैं। कै भाई हैं? भाई तो मान ले हम वैसे अभी तो अकेले ही। हम के ही? पगलान है ससुर। तो ओका काव काव समझाए, तू भुलाइ जाते, रहबे त हइये, लेकिन कुछ पावे बरे कुछ खोवे परत। अब भाई कह देते हूँ ना, मतलब, जितना कहा थे बस उतना सुनत रहा, बकबकावा ना करे बीच में। चलो ठीक है। नहीं तो जौन मिले कितना है ना, कुछ पउबे ना। चलो ठीक है। अबे यही अकेला ऐसी बात ना है, एक जने यहाँ कबो उतन जाते ना ही है, हम रही हैं। अच्छा। सब बाहरे रहते हैं। ऐसी कौनो मतलब नहीं। कौनो मतलब ना है ना, वो तो हियाँ लेबे करिए, काहे कि ऐसे जितना हमरे घर बा ना, ओके चार गुना उनके है, हियाँ से मतलब ना है। लेकिन फिलहाल उन्हों से कम हमरे ना आया है, हैं? अच्छा, और बहनी? बहनी वहनी जो रहे, सब शादी उदी हो गया है। बहन की शादी हो गया है। सबसे छुट्टी पाई, बस अपने करे के रहा नहीं। बहुत लड़की देख जाए, बहुत लड़की देखे जान ले। हाँ। मान चला कि ये 50 की बात यही है। चला, और? और सब ठीक है, देखा लड़की हमार, बोल बतला। चाय पी लो। चाय पी लो। कैसे तुलबुलाता है यार? पगलान है, शहर की लड़की यही, ऐसी आवाज इनके रहबे करत है। चाय वो पी ले, कोनो दिक्कत ना है। बिस्कुट खा लो, बिस्कुट। तो यार, बार बार कहती है यार। हमका लगा कोनो संदेह का है मन। जाए दे यार, तू जानता है, इस तरह मिलबू न करे। कतौ बेशकल लिया गया, कतौ देखे इस तरह। नहीं। तब फिर जाए दे, हमका सब मंजूर है, मुँह नहीं। अरे भैया, शहर के रहे वाली यही। हाँ, हम समझत ही है। अब हिंदी नाहीं बोल पाउती तो थोड़ा जबनिया से होता है और सही यहाँ। हाँ? अब हिंदी भाषा अब नहीं बोल पावत यहाँ। समझत ही ना। तोतली ना यहाँ होए। समझत ही हमरे असल बात। नहीं तो अरे भैया, वो हमरे नहीं, हाँ, चाचा के लड़कियाँ हैं नहीं, ना जानते। क्यों होए, वो कहत हाँ कि तोतली है, तोतली ना यहाँ, थोड़ा इंग्लिश के, मतलब शहर के रवैये ही खड़ी भाषा बोलत यहाँ तो आवत ना हिंदी उनसे। चला, कौनो बात ना है, हमसे इसी नहीं मतलब है। हाँ। चला, ठीक है। का 2-4-5 मिनट बतला सकी थी इनसे हम? हाँ, हाँ, बतला सकत है, बतला ले एकांत में, बतला ले। टॉफी। टॉफी। टॉफी? चला, हम धीरे धीरे समझ लेबे। जाबे तू का, तू नेपान है, ये ले रुके। एकांत में बतला ले, ठीक बोले ना। तनी बोलाऊ, बतला नहीं देबे। हाँ, बोल, बतला लेता। आवा, इहाँ बगल के बैठबू। तो हम कराही कि एकांत में बतला। तू जा, का इहाँ सुना जरूरी है का? नहीं, तो सुना, मैं बतला ले। जा। और फिर बतावा, सब ठीक है? हाँ जी। आप ठीक हो? हाँ, हम तो ठीक है, यही जौन है। तो पढ़ाई वढ़ाई हो गया है पूरा? हाँ जी, पूरा हो गया पढ़ाई। हमारो सब कंप्लीट है। क्या किया आपने? अरे, अब मतलब जितना कुछ हो सब कर डाले, यही कुछ बाकी नहीं आया है। तो का मतलब बाद में कुछ करावे के ना आया है, सब कर डाले यही। और एक बात और पूछवइया रहे, देखा, अब आजकल जमाना के अनुसार सब चीज जाने पूछे के चाहिए। मतलब, केहू से बतलातू उतलातू ना फोन वोने में? हाँ, है, दो चार फ्रेंड हैं, तो उनसे मैं बात करती हूँ। तो आप, मैंने तो आपको सच सच बता दिया, उनसे तो मैं बात करती हूँ, दो चार के साथ है मेरी बातचीत ना। चलो ठीक है, हम जानते हैं शहर वहर में रहत हैं 10-12 लौंडा एक लड़की के पीछे, लेकिन ऐसे हमका कोनो दिक्कत ना, लेकिन अब जिन बतलाऊ है, अब शादी उदी तय हो जाए, फिर बतलाए नहीं चाहिए। हाँ, पर मैं एकदम से तो नहीं ना बंद कर सकती बात करना, थोड़ा टाइम तो लगेगा, 1.5, 2, 3 साल शादी के बाद भी बात तो करनी पड़ेगी। और आपकी तो नहीं है कोई किसी से बातचीत कोई? नाही, हमसे संस्कारी लड़का का तो पबू तू। तोहार एक भाग्य अटे, अगर हमार बियाह तोसे होइए, तो जान ले तोहार किस्मत खुल जाए। अच्छा। जानती है? तो तोहार किस्मत खुल जाए अगर हमसे तू शादी कर लू तब। लेकिन इंग्लिश आती है वो, इंग्लिश? इंग्लिश उंग्लिश तो हमार ऐसे कहत है कि फर्राटा लिख ली, लेकिन पढ़ ना पाइत भाई। हाँ, लिख ली थी, पढ़ ना पाइत। लिखे के चाहे जौन कहा लिख दे। तो कैसे लिखते, पढ़? अरे, काव लिख ली थी, जब बताओ थे पढ़े ना पाई तो काव लिख ली थी। पढ़ ना पाई, लिख ली थी, पर कह दे, तोहार नामो लिख लेबै, फिर ओका अगर कहबू कि पढ़ के का सुनावा ना, फिर हम पढ़ ना पाउब भाई, ओका अपन बाद में पढ़ लेबू। अच्छा। बाकी तोके बताए ना, सब कंप्लीट है, कौनो दिक्कत ना है। आजकल सब लिखबे मांगत है, पढ़बे ना मांगते हैं। चलो ठीक है, हमका तो भाई ठीक है, तोका हम ठीक है कि नहीं? हाँ जी। अपन गदेलवा पकड़े रहा था, अरे, हमार गदेलवा बहुत तोका जानत ही, छोड़ छोड़ आवत गया, इहाँ सुने सोचत गया, देखी का बतलात है। अपने बुआ के लगे भाग के आवत बा, जानत बा हमार बुआ बैठी है। तो हियाँ आवत हो सुने, तू बतावत यह कानून। चलो ठीक है, जानती है। हाँ जी। हम ठीक है तोका? हाँ, ठीक है, बस इंग्लिश थोड़ा सीख लेना बोलने, बोलती चला, ये तो हमरे बाएं हाथ के खेल है, तो कबो गौर ना करे कौनो चीज, बस। ये तो एक संझक 10 मिनट बैठ जाब ना, ऑटोमेटिक सब हमरे आ जी। हाँ, मेरे को आती है ना इंग्लिश बोलनी। ठीक है, तनी के कौआ के जूठ ऊठ खा लेहू, जौन तनी तुलबुला दिया ना, साफ हो गया है। कौआ जौन उड़त है, इनके जूठ खा लेहू, हैं? मरचा घोर के पी लेहू। एक काम करा, हमका दे दे अपन नंबर। अच्छा। ए बरे जब जान दिया, अब शादी हो जाए, अब 2-4-6 महीने बाद शादी होए। मेरे पास तो फ़ोन नहीं है, मेरे भाई का फोन है। सरऊ बात न करइहैं? ना, मेरे भाई, मेरे पास फोन नहीं है, भाई का फोन है। ना, उनका नंबर है। चला ठीक है, उन्हें एक नंबर बताइ दे, बात तो करा दिहैं ना। हाँ। बतिया कइ लिहू, अब जान क्या है, इतना दिन नहीं होता है। नंबर बोला फटाफट, समय ना मेरे पास। अच्छा। हाँ, बोला। 7। हाँ, 7। 76। सही सही बोल तू, तुहार समझे में ना आवत भसवा। 7। हाँ, 7। 6। 6। 8। 8। 92। 92, पढ़ी लिखी बहुत ही है, बतावत ही है, 1, 2, 3। चला, होइ गई। फोन करब, तोहार नाम लेके बताउब, बात करवा दूँ। ठीक है, चल रही, लेकिन बात बहकू जिन केहू के, हैं? बिस्कुट खा लो, बिस्कुट। ना, एका खा खूब, खा खूब, बहुत तगड़ा रहा है। बड़े ज्ञान दिया, 4 महीने बाद बियाह है, तनिक सेहत वहत बनाए रहो। चल, ठीक है। चलो भाई, अब चली जानता हूँ। चलो। तो बढ़िया है, कोनो दिक्कत ना है। लड़की एकदम मस्त जो है। एक लड़की पउबे न कबो। चलो, ठीक है। कहूँ ऐसे देख देख आपस में मन शांति पहुँचाया। चला जल्दी। अब भाई साले रिक्शो न मिले। घंटा लगाए हैं।